बहुत दिन हो गया, मैंने अपने घर पे बात नहीं की हूँ, अपने मम्मी से नहीं बात की हूँ। लाओ लगे हाथ बात कर लेती हूँ। वैसे भी घर का सारा काम काज हो ही चुका है घर का, और वैसे भी फालतू बैठी भी हूँ। लाओ लगे हाथ बात कर लेती हूँ, मम्मी से बात कर लेती हूँ। लाओ लगाती हूँ फोन और मम्मी से बात करती हूँ। हेलो, हाँ मम्मी, हाँ मम्मी, कैसी हो मम्मी? मैं ठीक हूँ बेटा, तुम कैसी हो? फोन वोन नहीं करती हो, क्या बात है बेटा? क्या करूँ मम्मी, टाइम ही नहीं मिलता मुझे। अब वहाँ पे रहती थी तो मुझे कुछ काम वाम नहीं करना पड़ता था, लेकिन यहाँ पे तो सारा काम करना पड़ता है मम्मी, सारा काम। सब काम मैं ही करती हूँ, एक भी काम कोई ऐसा नहीं जो कर ले। सारी जिम्मेदारी मेरे ही ऊपर मेरी सासू मम्मा ने ठोक दी है। बकरी की चारा खिलाना, गाय भैंस की देखभाल करना, उसको चारा देना, खेती बाड़ी, सब काम, सब काम मम्मी, सब काम। बुढ़िया मेरे से बहुत सारा काम करवाती है, बहुत टॉर्चर करती है, बहुत टॉर्चर करती है मम्मी, क्या करूँ? मुझे तो एकदम से आलस सा आता है काम करने में। मेरी जो सास है मम्मी, मेरे ऊपर सारी काम थोप दी है, सारी जिम्मेदारी, इसीलिए टाइम नहीं मिलता है मम्मी, क्या करूँ? कंटाला सा आता है मुझे काम करने में, लेकिन क्या करूँ? तुम्हारी सास नहीं कर पाती है, गांव की भुच्चड़ी औरत मेरी बेटी से खेती बाड़ी करवाती है, घर का सारा काम काज करवाती है, देहाती कहीं की, गाय वाय का चारा खिलाती है, और वो नहीं कुछ कर पाती है मोटी भैंसिया। मेरी नाजुक सी कोमल सी बेटी से वो भैंस वैंस का काम करवाती है, हाँ? मैं बोली थी ना, मैं बोली थी तुझसे कि उधर शादी मत कर, उधर शादी मत कर, लेकिन तू मानी नहीं। देख, देख, घर का सारा काम धाम तुझी से करवाती है, सारा काम तुझसे ही करवाती है मोटी भैंसिया, और अपना कुछ भी नहीं करती है, सिर्फ खाली खा खा के तसला भर भर के और फैल रही है ना। मैं बोली थी, इसीलिए मैं बोली थी कि उधर शादी मत कर, उधर शादी मत कर, लेकिन तू मानी नहीं। क्या करूं मम्मी, मुझे नहीं पता था, जरा से भी मुझे अंदाजा नहीं था कि मेरी ये जो सास है, मीठी मीठी बोलती है, अंदर से इतनी खतरनाक होगी, इतनी जहरीली होगी मम्मी। खाली तसला भर भर के खाना खा लेती है और बाद में आगे से थाली भी नहीं हटाती है और खा के खाली बेड पे जाके सो जाती है। खर्राटा लेती है एकदम से, घों घों करके खर्राटा लेती रहती है हमेशा, और कोई भी काम नहीं करती मम्मी, कोई भी काम नहीं करती है। क्या करूं मैं? और मैं क्या बताऊं मम्मी, मेरा तो यहाँ से एकदम दम घुटने लगा है। इधर जी चाहता है कि कहीं चली जाऊं। और तो और मम्मी, यहाँ पे दो औरतें हैं, ललका दखिनहा, और दो औरतें मम्मी मेरी सास के साथ मिलकर यहाँ गांव, वहाँ गांव, जितना घर है, सबके घर जा जा के, जा जा के, कोई भी ऐसा घर नहीं है जिसके घर जा जा के ना इधर के उधर चुगलाती करती हैं। सिर्फ उन लोगों की चुगली चपाती करती रहती हैं। उन लोगों के पास कोई तो काम धंधा रहता नहीं है मम्मी, हमेशा इनके घर की चुगली, उनके घर की चुगली हमेशा करती रहती हैं मम्मी। मम्मी, मेरी सास मुझसे बहुत ज़्यादा काम करवाती है, इतना काम करवाती है, इतना काम करवाती है कि क्या बताऊँ मम्मी। और मम्मी, मेरी सास मुझे इतना टॉर्चर करती है, इतना टॉर्चर करती हैं कि क्या बताऊँ। 1 मिनट अगर सो जाऊँ मम्मी, तो उनके लिए भी झगड़ा बवाल सब चीज़ करने लगती हैं। क्या करूँ मम्मी, क्या करूँ, कुछ समझ में नहीं आता मम्मी। मुझे बहुत परेशान करती हैं मम्मी मोटी भैंसिया। मुझे लेके चलो ना मम्मी, यहाँ से लेके चलो, मैं यहाँ नहीं रह पाऊँगी मम्मी। यहाँ गंवार लोगों के साथ गांव में, बनभुच्चड़ी वाले गांव में लोगों के साथ नहीं रह पाऊँगी मम्मी, मुझे लेके चलो यहाँ से। ए पतुरिया का बिटिया भतार काटी, का तोका परेशान करीला रे? हम का तोका परेशान करीला? हाँ? भतार काटी अखा बीजनी। अरे मम्मी, मैं फोन रखती हूँ, मेरी सास आ गई है ना, मैं बाद में आपसे बात करती हूँ, ठीक है? काहे बाद में बात करबू, काहे बाद में बात करबू? हाँ, करो, करो, हमरे समनवा करो, करो ना हमार चुगली चपाती भतार काटो। यही नाते तू आए रही कि हमार नाक पूछ कटाई लो भतार काटो। हो देख ले मने, हम इतना मान सम्मान इज्जत कुल दीत है, और ये हम कहा थी टॉर्चर करत थी मोटकी भैंसिया, टॉर्चर करत थी। दे, दे हम्मे दे फोनवा, दे हमहू बतुआई तोरे महतारी से, हाँ? हमहू बतुआई, इज्जतिया उतार ली जौन हमार घर फोरत ही, बिगाड़त ही, भतरा काटो, भतार काटो के बिटिया। अरे मम्मी जी आप, अरे मम्मी जी, मैं आपको थोड़ी ना कह रही हूँ, मैं आपको नहीं कह रही हूँ, वो मेरी एक फ्रेंड है ना, उसकी सास खाती रहती है, कुछ भी नहीं करती है, तो मैं उसको कह रही थी, आपको नहीं कह रही थी। आप तो बहुत अच्छी हैं मम्मी जी। आँखी भी जना भतार काटा का बिटिया, हम मस्का लगाई भन्ना, तनिको भर जानी, तहरे मस्का लगाई हम टघरी नाई जाब, जानी, हम उड़ती चिड़िया का पखना काटी थे, जान जाई उड़ती चिड़िया का, हाँ। मने होत देख लियो, अबहीं ही समन में कहत बाटी पतुरिया का बिटिया, मने हम कवन मेर तोर सासत करी थे रियो, कवन मेर करी थे? मने इतना मान सम्मान आराम दिही थे, और हम तुम्हार टॉर्चर करी थे, हाँ? टॉर्चर करी थे? मने समन में ही आँख में से धूर झोंकत हियो, धूर झोंकत ही तू भतार काट के बिटिया, सहेली के बूढ़ का कहत हियो, सहेली के बूढ़ का, इतना तिरिया चढ़ता तू हमें पढ़ावती है, हमारे हम तोका लाइक पछताई। लाइत है, लाई के। हाँ, तस तोका लाए ना होइत हम आपन पतोह बनाई के, तो हमार भला रहत, तोका हम पतोह लाई के बनाई के बहुत पछतात हई। हाँ। काश तोका हम आपन पतोह बना के ना लइके आए होइत, तो ई दिन देखे के ना रहि जात हम्मे। हाँ, बड़ा भारी बेइज्जती त करत है हमार, बहुत भारी। अखबिजनी भतार काटी, पतुरिया का बिटिया, एन्ने हम सताइत है, गलुक्कहियो का सताइत है। अरे त हम्मे सतावत है, हम्मे। अरे बड़की जिज्जी, का भा? का भा बड़की जिज्जी? आ गई, आ गई दोनों चोहटनिए, आ गई हैं। अभी देखो, एक में 72 लगाएंगी चोहटिन कहीं की। अरे, इन लोगों के पास तो कोई काम धंधा रहता नहीं, खाली इनकी घर की चुगली, उनकी घर की चुगली, एक में 72 लगा के दूसरों के घर में सिर्फ आग लगाती हैं। अभी देखो क्या क्या लगाएंगी, कैसे कैसे लगाएंगी, अभी देखते जाओ। आ गई हैं दोनों चोहटिन कहीं की। अरे, इन लोगों की तो यही आदत है, दूसरों के घर में आग लगाना। अरे बताओ बड़की जिज्जी, बताओ, का भय, का भय बड़की जिज्जी, ये जौन इतना जोर जोर से बोलत रही, हमरे घरा तक सुनात रहा बड़की जिज्जी, का भय? अरे अब का बताई बहिनी, हमरे एक जनी जौनी हई, अखबीजाना, हमें चली है तिरिया चरित्तर पढ़ावे, केहू के घरे इमियर अन्हियर नाई हुअत हुए जैसे हमरे घरे हुअत है। हाँ, जानियो बहिनी, अरे ये हमार पतोहिया अपने महतरिया से बुराई करत ही, कहत ही कि हमें टार्चर करत ही, हमें परेशान करत ही, हमसे सारा काम करवावत ही, बकरी के चारा खिए देवे कहत ही। मने हो देख लियो, हमें न टार्चर करित है, खेती बारी इनसे करवाइत है। अब मने तोहरी सब बताओ ललका दखिनहा बहिनी, इनसे हम परेशान इन्हें हम करित है, खेती बारी करवाइत है। लेहना के लेहना सरसों हम लइके आइत है, पीटित मीजित है, और गेहूं कटवाएन हम, दवाएन, पियाज खेते में से खोद के लइके आएन हम, और हमें न सारा काम इनसे करवाइत है। अखबीजना भतार काटो से हमार बुराई करत ही अपने महतारी से, पतुरिया के बिटिया, सरासर झूठ बोलत ही, सरासर। सारा हम करित है, होत देख लियो, गाय बछड़ा के सानी पानी करवाइत है। एक दिन कहो कि जाओ भैंसिया के दूध गारी लाओ, हम ही कुल जिम्मेदारी करी, तुहू कुछ आपन जिम्मेदारी समझो तो। गारे गई, गारी नाई पाई, मार दीस भैंसिया लात एन्हे। बताओ ललका दखिनहा, ऐसे ये हम कहत ही, ऐसे करत ही, ऐसे ये हमार नाम बदनाम करत ही। कहो गलुक्कहा, अखबिजना भतार काटा, ना अकल में ना सकल सूरत में, खाली अखिए भर भगवान दिहे हैं डब्बा घतन। उ तो शुक्र मनाओ हमरे बड़की जिज्जी यस रहा कि यहाँ आई गई, पहुँच गई तू। यहाँ गाँव में सबसे अच्छी बड़की जिज्जी हैं, जानियो। आ तू नहीं का बुराई करत हियो, कहत ही कि हमें परेशान करत ही, टार्चर करत ही, आ? जानियो, भतार काटो रही के जा, भला भनही के, अखबिजना भतार काटो तोहार नास हुए। तू मेरे कहबो तोहार कहूँ न पैठारी लागी, जानियो। हाँ, तब का हो, मने हमरे सब तो पराया होई के इतना प्यार से बात करत ही, लाड दुलार करत ही हमरे सब का हियाँ। आ तू कहत ही कि हमार सासत करत ही, मने जब हमरे सब का इतना प्यार दुलार करत ही, त तुहे नहीं मानत जानत होइहैं, हाँ? जाहो चीज उठाए उठाए दई दियत ही, त तुहे नहीं खियावत पियावत होइहैं, बिना खियाए पियाए है, ऐसे बेइज्जती करा जात है अपने बूढ़ के हियाँ, अपने घर परिवार के हियाँ। कहूँ नून रोटी तुहे देती खियौती, और ना तू खाए पौती, परेशान करती, तो कैसे तू बर्दाश्त करती दादा? इतना करे धरे पे तू समझते नाई है, तो तू इतना बेइज्जती करे थी हमरे बड़की जीजी के, हाँ? यह मेर का तू है दादा, नाई जानत रहन बाप। देखो ललका चाची और दखिनहा चाची, ऐसे मेरे ऊपर गुर्रा नहीं सकती हैं आप। कोई हक नहीं आप दोनों का चीखना और चिल्लाना मेरे पर। आप लोग जब बात को नहीं समझती हैं तो बीच में मत बोला करो। आप लोगों का तो आग लगाने की जैसी आदत सी पड़ गई है। और रही बात मेरे सास की, तो मैं अपने सास की बुराई नहीं कर रही थी। मेरी एक फ्रेंड है तो उसकी सास उसे बहुत परेशान करती थी, टॉर्चर करती थी, तो वही मैं अपनी मम्मी से बता रही थी। अपने सासू अम्मा का बुराई नहीं कर रही थी मैं, समझी आप सब? अरे तनी भगवान के डरा रे अखबिजनी भतार काटी, ए अखबिजनी पतुरिया का बिटिया, भगवान के डरा नहीं तो एका जानी चकी के मुँह ठिकाना नाई लागी, जाने? मने इतना झुठिया बोलत है तो। ठीक है, अगर आपको मेरी बात पर विश्वास नहीं है तो मैं जा रही हूँ यहाँ से, और जब आप आएंगे मुझे लेने और विश्वास करोगी तभी मैं आऊँगी। मैं जा रही हूँ छोड़ के सब। आप लोग तो मुझे परेशान करके रख दी हैं, ठीक से मुझे किसी से बात भी नहीं करने देती हैं। इतने दिनों बाद अपने मम्मी से बात कर रही थी तो उसमें भी आपको परेशानी है। मैं कह रही हूँ ना कि मैं आपके बारे में बात नहीं कर रही थी, आपकी बुराई नहीं कर रही थी, तभी मेरे पर भरोसा नहीं कर रही हो तो मैं जा रही हूँ घर छोड़ के। अब मैं नहीं रहूँगी, नहीं रहूँगी इधर। हाँ। हाँ, हाँ, जा भतार काटी, जा। हाँ तो ठीक है, मैं जा रही हूँ। तो जा रे, काहे खड़ी है? अखबिजनी भतार काटी, जा भाग हमरे घर से, जा। ई कहाँ जात हिउ बच्चा, बैग वैग लइके? अरे काहे रोवत हिउ? का भय, का भय, काहे रोवत हिउ? मोटकी, काहे रोवत ही रे पतोहिया? का भय बताओ, काहे रोवत ही? अरे ई अपने करतूत से रोवत ही, जाए दियो, जाए दे, एका रोको ना, एका हमरे घरे कौनो जरूरत नाई है। हे बच्चा, हे तू बताओ, तू बताओ साफ साफ का भय, का बात है, काहे जात हू घर छोड़ी के, आय? पापा जी, मैं अपने मम्मी से बात कर रही थी तो मैं अपने सहेली के बारे में बता रही थी। उसकी सास बहुत खतरनाक थी, उसे बहुत टॉर्चर करती थी, बहुत परेशान कर रही थी। तो उसी बात को मैं अपने मम्मी से बता रही थी तो मम्मी जी को लगा कि मैं इनकी बुराई कर रही हूँ, इसीलिए मुझे उल्टा सीधा बोल रही थी। और दखिनहा ललका चाची इससे भी मुझे गाली दिलवा रही थी मेरे को, इसीलिए मैं घर छोड़ के जा रही हूँ पापा जी। का रे मोटासी हाथी नंदनऊ घौलार, तोरे एतना मजाल, त हमरे पतोहिया का रोवावत है, गरिवावत है अपनो दूसरहू से। हाँ, रुकी जा, रुकी जा, तोहा हम आज तोर हम चमड़ा उधियर दी। आज हम तहारी कयामत हम ढाई दी तहरे ऊपर, फिर हमरे पतोह का परेशान करबू, फिर यह लियो, यह लियो मोटासो, यह लियो। अरे जिंटू बप्पा, अरे छोड़ दे, हमार कौनो गलती नाई है। या खबिजनी भतार काटी हमरे मर्द कान के कई के खिया दिहे बा बाप। अरे जब से या है हमरे घर में यहाँ, हमारे घर का नक्शा बदल दिहिस बाप भतरा काटी। ए दहिजरा क पुतवा हरदम हमही के मारत है, कान कौन जड़ी बूटी सुंघाई दिहे बा बाप खबिजनी। वही के बतिया मानत है, हमार बतिया नाई मानत है। अरे बाप, अरे दादा, अरे बनवरिया दहिजरा का पूत, छोड़ दे, छोड़ दे झोंटवा हमार। अरे बाप रे बाप, मारी ढारी तो दादा, निभुर काटा। हे ललका जिज्जी, हम तो कही थे चलो यहाँ से भाग के सन्ने से निकर चला जाए, नहीं तो बड़े जन का गुस्सा देखो बहुत तेज बाटे, कहूँ हमरे पाँच का ना दो चार थोपी लग जाए यहीं बीचे में। चलो निकर चला जाए। हाँ हाँ दखिनहा बहिनी सही कहती, चलो सन्ने से निकर चला जाए हमरे पाँच। नाहीं नाहीं यार, तू हम मारी ही ढारब मोटासो, मारी ही ढारब झोंटवा उखाड़ के तोहार। हाँ, देखियो, देखियो मोटासो, भाग लिही ओन्ने ललकी दखिनहिया। अरे ओन्ने खाली झगड़ा लगावे आवत ही। अरे आपन तो आपन होत ही, लेकिन तोहरे समझ में नाहीं आवत है कुछ, मोटको नहीं का। अहे दुलहिन, तू जाओ, जाओ घर में जाओ, अपन बैग वैग लेके जाओ, जाओ घर में जाओ।